ए सजनवा, सजनवा, अबहीं सोवा परा हौ? मने बताओ बाबू, 4 बज गए, ससुर अबहीं सोवत हैं। का है दादा, आइत है। का कहत हो? अरे कहित ई है कि कुछ तो जरि गए धनवा सूखा परे से, और कुछ जौन है चरि गए, जौन सरकार के सरकारी मेहमान साँड़ बाबा हैं, और कुछ जौन है बाढ़ आए सरि गए। अब जौन बचा बचा है वका तो काटि के ले आओ, दाएँ पीट के धइ लियो घरा मा। अब ओका फुलनी कहिया जगइबो, भैंसिया सबहीं सोवत ही फुलना। जाग गए भाई। अब आज धनतेरस ओरस हुए, अब आज ना धान वान कटी ओटी, अब जौन है दिवाली बादे कटी धान। अच्छा जाके देखो फुलनी कहिया चाह वाह कुछ बनाइस, सुबियर होइ गए जौन है वही बताओ। अबहीं 4, 4:15 बजा है और तू 3 बजे रतिया से बक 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 केहर नहात हो। हम जब जवान रहन न बच्चा, तब माई वाई हमरे 3 बजे रतिया से गोहूँ पीसे के चालू करत रही, तब सब खाए के पावत रहा। और तोहार नानी जौन बाटी फुलना, अब 5 बजे तक सोवत ही। जाइत है, देखित है। ए फुलनी, फुलनी। का हुआ बुढ़ऊ? अरे फुलना, दिन निकरि आए, अबहीं तू चाय पानी कुछ नाश्ता वास्ता दियबे नाहीं किहू है। बनाई तो बा, अब अकेले बाटन तो केतना जौन है जल्दी बनाई दिया। अब फुलना आज पानी नाहीं धरी हुआ है, जानत ही हम सुबह उठ के तुरंते पनिये पीत है। भुलाई गया ना। भुलावा ना करो फुलना, घाघ भट्ठी कहे रहे कि प्रातः काल खटिया से उठ के तुरंते पिए पानी, ता घरे बैद न आवे बात घाघ के जानी। आज काम बहुत रहा, वही नाते जौन है भुलाई गया। तू फुलना अगर अकेले काम करत करत कचाई गए हो तो तोहार एक ठो संवत ले आई सजनमा करती, और जौन है तोहार हाथ बटाई उ काम करे में। बुढ़ऊ टुढ़ऊ, आज मुँह से जद्दे बद्दे हमरे निकरवाए हर ना, आज धनतेरस हुए, और हम कुछ तुम्हें कहा नाहीं चाहित बा आज। दिवाली के दिन यह हुई कि जौन है, दिवाली के दिन जौन है। अच्छा ठीक बा, जाओ पनिया लाओ, चाहवा लाओ हम्मे करती। तुम्हें अपने बूढ़ कुछ खबर ओबर बा? हाँ, 3 बजे उठ के कहाँ रोज रोज चली जात ही? तोहरी मेर भैंस 5 बजे तक परी तो नाहीं रहत ही। बुढ़ऊ, तुम्हें एक दाईं बताए दिहन कि आज हमें कुछ कहो भर ना, आज धनतेरस हुए और तू भैंस वैंस हमें बनायो भर ना, बताए दी बा तुम्हें। अच्छा ठीक है, जाओ चाहो ओहो लाओ। जाइत है। कुछ व्यवस्था व्यवस्था किहो? व्यवस्था का करे के बा? वो बेकरुआ बर्तन वर्तन के दुकान लगाए बा, चलो वही से खरीद लीन जाई, बाद में दीन करब। खाली बर्तन में थोड़ी खरीदे के बा, हमें मेकअप के सामानो खरीदे के बा। और जौन है, बुढ़ऊ से अपने मंगते नहीं जौन है, और अब बूढ़ा के काम लाग जाए तो उनके गड्डी गड्डी निकलत है। और जौन है, अब आज त्योहार के दिन है तो तू मंगते नहीं हमसे। अच्छा ठीक है, बा हम लई लीत बा, और तू तैयारी बनाओ, चलो चले कहिया बजरिया। वो हरियन कुल ध्यान राखे रहो, नहीं तो जौन है कुल चराई ले कौनो। एक मारा तो यहरिया खड़ा हन। आओ भैया बाबू, आओ, लई जाओ रस्ते के माल सस्ते मा। आओ भैया बाबू, आओ भैया बहिनी, आओ फुलना भाभी, आओ। काव लेबो, काव लेबो भाभी? आओ बड़की जिज्जी, आओ, आओ, आओ जिज्जी, काव काव चाही जिज्जी? फुलनी, ई कहित बाई कि चम्मच उम्मच लई लियो खाली, और का करे ज्यादा उ करबो। जौन जौन हमें चाही, वका वका हमें खरीदे के बा, जानो? काव काव दी जिज्जी? एक ठो दे दो कुकर, और एक ठो दे दियो जौन है थरिया, और एक ठो दे दियो टाकी, और चम्मच दे दियो, और चैया पिए वाला गिलास दे दियो, कप। और कुछ भाभी? और का? ससुरऊ नहीं के जौन है, ये बुजुर्ग पूरा दुकनिया खरीद के ले जाई हैं। और बड़की जिज्जी, और कुछ चाही? हाँ पुरबहा, दू ठो भगोना दे दियो, कहियो बाटी वाटी धरे रही अंते तो कामे दी। हाँ फुलना भाभी, तो बहुत बढ़िया सोच्यू, पहले से आपन व्यवस्था बनाए लियो भाभी। का रे बुजरी, जब हम अकेले हन तो कैसे हमें बांटे के बाय? बूढ़ा से हमार रोज रोज झगड़ा हुआ था, देखते हो, और कहियो के जाने बटही पे जाए तब का करब? हिसाबवा जोड़ा कुल कितना बना? बड़की जिज्जी, कुल 3000 बना है। लेव ये अपन 3000 पकड़ो। चलो अब मेकअप के सामान खरीद ली, एक ठो साड़ी खरीद दियो, और दिया उआ खरीद लीन जाए, और एक ठो झाड़ू खरीदे के बा। ई झाड़ू का करबो दीदी आज? पुरनिया कहत रहे पुरबा कि जौन है आज के दिने झाड़ू जरूर खरीदे के चाही। और ई कहन ना कि एक ठो ना हुए तो हरो खरीद देते हो। पुजरो, अब तू लालच बढ़ावत बाटी एक एक सामान का। अच्छा ठीक बा, चलो धोतिया वोतिया खरीदो। ई कहित बा कि अम्मा कितना बच गए हुई? 1500 के कुल सामानवा रहा, 3000 लइ लीन गए, 1500 तो बचिन गए। चलो ठीक बा, 1500 और 3500 और मिला दो, या तो 5000 का हम धोती आज खरीदब। अब पुरबहा तुहूँ लालिच बढ़ावे लागिउ है। कौनो शायर गाए रहा कि चश्मा राह बतावे पकड़ के दूनो कनवा, फैसनवा जनवा मारे चिरई। अब तू लहरियाओ ना, चलो यहरिया बेचो ओचो। आओ बड़की जिज्जी आओ, काव काव चाही जिज्जी? ई कहित बा 10-20 रुपया के दिया हुआ ले लियो का। का बड़कनू, उतरहिया 1300 के सामान लइके गए कुल। तो जितने के उतरहा लइ गई हैं, वसे 1 रुपया के हमार कम सामान नहीं चाहिए, का जाने रहो, उतने सामान तू पैक कर दियो। ठीक बा जिज्जी, कुल पैक कर दीत बा। हाँ, पैक कर दियो। और हमरे सब जाए तनका धोती, एक ठो साड़ी बहिनी खरीद ली। फुलना, अब कुल 7-8 हजार के करीब पहुँच गया है। और साड़ी वाड़ी रहे दो ना हो, बाद में ले लिहू। ई कुल हम नहीं जानत बा, हमें कम से कम 5000 का साड़ी चाहिए। और ओकरे साथे कुल मेकअपो के सामान बहिन लेक बा। चलो फट दे। ठीक है, चलो बुजरो, तू आज हमें कंगाल बनाए देबो एकदम।